ई सब गलत बात या, लेकिन केहू के बहिन बिटिया छोड़ द्या। टेलीफोनो ना के उठावत जाते। हाँ, फोन ऑन करत ही, काहे उठावतू ना? कहत है बहिन बिटिया छोड़ दे, तू रख लिया फालतू वहाँ हुआ का गाँव देख, देख ले, उल्टा बोलती। तो समधी भाई का आप का है घर का? हम जब तक महतारी बाप हाँ, बेटवा के मलिकाना ना चलत, केतना रुपया कमा। तू ज्यादा जिन बोला, ठीक है? जो तोका बोले कहा तब तू बोल। गाँव देश के, गाँव देश की ना रहा, तोका लिया क्या यहाँ तक? आज मारबू का? सोवता है का भैया? आवा बैठा। और का हाल है? सब ठीक है। कइयो रोज के बाद देखान। हाँ, कहीं जाए रही हाल कट गए गेरा उगरा? हाँ, कट गए, और कटतिया है। परदेसी लोग का हाल है? अवैया सब ठीक है। अवैया हैं कि नाय? एक जन यहाँ के हुआ है। अच्छा, अच्छा। हाँ, अब ये छुट्टी होएगा देलन का, सब ये तो आवत हैं। हाँ, और तोहरे का और सब ठीक। अच्छा, सुने हो के नतियो के तोहरे नौकरी लाग गए? हाँ। अरे चला, पढ़ा तहाँ भाई, पढ़े वाले का देलक जौन अटे। हाँ। भैया हो, ढेरे थोरे सब लपटिया गया हाँ। हाँ, अब कौनो चिंता ना ने, आपन आपन खाए कमाए, हमार का है। नहीं, नहीं, ठीक है, वो नहीं, नहीं तो रहा थी हियाँ एक दिन। चला बढ़िया। और सब बढ़िया है, का करी? का भैया? हाँ? पतोहियो कौनो हला भला के है? का हला भला करी? हाँ। हाँ, हमार चले तब ना, इन्हीं माई पूत चाही जौन करें। वो जब से नौकरी पाई गए, तब से इनके सब एक भाव अकासे होइ गया। नहीं, नौकरी नौकरी की जगह है, इज्जत इज्जत की जगह। कहीं? हाँ। पियरवा माड़े बिना पता कइला मशीन ट्रैक्टरवा। पता कहे, हमहू क चिंता बा, भियान माड़ी हैं। आज का हुआ, एक ट्रैक्टर है, ट्रैक्टर नहीं ने। कहाँ जाई हो? ये तो बात ये जा भियान माड़ी वो भूसप माड़ा तहाँ, बाकी सब पैसा लई हैं। चलो ठीक है, लेकिन हाँ। और क्या धाई दे तो हम ही कहत है कि इतनी शांत स्वभाव पतोह बा, इतना जोन टे जब से बियाह भवा ओकरे बादे नौकरी पाइन ना। हाँ, बादे। हाँ, गोड़ी गोड़ी होत है बेटवा। ओके गोड़ परा हमरे घरे में तबे नौकरी पाइन है, ओकरे साल डेढ़ साल बादे नौकरी पाइन है। लेकिन नाही, अब उ खराब होइ गए, अब उ करिया है, अब ओकरे सहूर ढंग ना आए ना, ये अब बहुत वीआईपी होइ गया है। अब कहिए कि हाँ बाबू तू ना जनत्या, बड़े बड़े लोग में उठना बैठना है। हम कहे ठीक है भाई। सुना भैया। तू बोलत है। का ज्यादा बोलत ही? और का? हाँ। उनके बियाहवा कर दे, नौकरिया पाई गए नहीं कि पढ़ाई लिखाई वो तरह बनाए तब पाई गए नौकरिया। बहुत जने पढ़े लिखे घूमत हाँ, समझू? तो केहू के बहनी बिटिया के साथे ऐसे कही जात है कि तो है कहे, तू कहे ना पाइए नौकरी, तो है बियाह बहुत आओ। हम ना पाइए, ना पढ़े लिखे रहे उतना। बहुत बोलो मेहरारू ना कुछ। हम कहा एकर माने एनहु के राय बा। हाँ भाई, एनहु के राय तो आइए। अच्छा, माई पूत के राय बा। अबहीं तोहरे साथे ऐसे हुए तो तू कैसे बर्दाश्त करबू? सही कहा था, चार महीने के लगे उठा बैठे के बा, कोनो ढंग के रहा करिए कलूटी है, कौने काम का है? जब बियाहवा कहेन तो तू ना देखू है। लो भी गया गया। हैं? तो कहे कि रुक जाबे ना करब। नहीं, सारी गलती तोहरी मेहरारू में बा। बात है ये का करे सारी गलती तोहरी मेहरारू में बा। नीक बेकार सासु माई बाई परत ही। बिटिया नीक रहे तो महतारी बेकार रहे तो बिटिया का माई सहूर बतावत ही, नहीं, अब पतोहू का सास सहूर बतावत ही। खूब बतावत गया, देखा था तो का आन घर तो का बहुत नीक लागत है। आए हम आए कहाँ मिल लानी यहाँ? तो तू हमारे घर पंचायत करे वाली ना हो तू। तू दस ठे लियावा, लेकिन हमार मारा ऐसा डकारबू ना तो हरियर पतरी देखे के न पाऊबू। तू खाऊ हाँ। हरियर पतरी, तरसी लूकी हम, तरसी लूकी ना है। बस करा, अच्छा। ठीक है। जब तू हमसे ऐसे राल रोपबू, हम तो हरियर पतरी देखे के ना पाऊबू। तू खाऊ हरियर पतरी सौखिया हाँ। नहीं है बहुत। हम तो खाबे करब, लाखों में बैठब। लाखों में बैठत है। तू बैठ सकत हो? कहत ही चुप रहबू, तू जा, आपन काम हाँ, हम करा। जाते, लेकिन जैसे बोलत हाँ, तो उनका बोले देना, दुनिया बोले, सुने के पड़े। तू ही सब करता हुआ या होता है इसे। हाँ, हम इन करता ही ना। बड़े तो बहुत विचार आवत, समझे, कोनो कामे बूते के ना है। इहे गोड़ लगाए के ठेलत यहाँ। इहे क्यों बोल देत ना, इहे छनछनी लाग जात है। छनछनी लागे, कुछ करे, अपने घरे मोट के पोत खाइए। हमका डर ना परी बा, पद पद होत है। जा, जा, चुप मारे रहा, छोड़ा। जौन करिहे भोगिहे माई पूत, हमका का करे के? हम तो आजो कहत ही, हमार चलत हम आज जाई लिया आई, सही में कहत ही। बेटुआ, न सर्विस में आधा लइ ले, न तनख्वाह में आधा लइ ले, तो हम बताई, तू हमका बताया। हम मान यही है। लेकिन हम का करी, हम तो परेशान होइ गया ही, समझू? वही नौकरी इनका आज पा गया, हाँ, रेलवे में तो जान पड़ता है प्रधानमंत्री होइ गया। जेकरे नाम जमीन ना न, जेकरे नाम से नौकरी ना न, ओका खोराकी देइ के पड़ जात बा, मुकदमेबाजी होत बा तो। तू के समझावे, लेकिन कहन जेकरे चढ़त जिंद होइ जात मोतियाबिंद, समझो ओका कुछ दिखात ना है। तो ये तो सरकारी नौकरी करता है, सर्विसियो देइहैं और आधी तनख्वाहियो देइहैं। हाँ, तो उ तो हइये यार। चली बेटवा, न छनछनाती यहाँ। चला, ठीक है, का कही, का ना कही, हम तो उबिया गया ही। प्रणाम। कुछ रखा है? बढ़िया है। इहे पाने खावे, कुछ आगे होए? अरे पनवा खात है, का करी बेटवा, और कुछ मने नहीं कहत, और कुछ खाई ना। हाँ। तो जान ला घरा वाले बहुत बिगड़त बिट्टी। अरे बिगड़िहैं ना, अबे बीमार भर रहा है। हाँ। तब? अच्छा, पगुरात रही इतना और अच्छा मुँह नम वो हो गया। हाँ, कहत ही? हाँ? बिट्टी जौन कहत हा, अबे काहे जात ना आया? हाँ, इतना दिन होइ गयो बा। हाँ, वो तो आइए यार, लेकिन अब का भाई? का भा, कौनो बात भा का? वो सब जौन आटे, ये जान ले कि 3 साल होइए कि बहुबे नहीं करते। फोन ओन ना करते? का फोन पार्टी करे, ये जान ले कि ये भी रोग में जान ले बेटवा के जुरा जाता है। हाँ, वो तो देखत ही, लेकिन इस तरह कै दिन चले, ओका फाइनल करा की? अरे फाइनल का करी, पाइए ना, नौकरिया पाइए ना। तो नौकरिया पाई, यहाँ लियाए न जइहें। अरे भाई, अब भाई उनका मर्जी आट नाहीं सुनत, अब कहाँ जाई, वोट ठेल के जाई करी। हैं? फोन ओन ना करते न? कुछ नहीं। तो अगुआ इस तरह कै दिन चले? उहे बतिया हम एको दिन मन विचार हम बनवत है कि हम चला जाए, जौन हो रफा दफा कइ दी। मन विचार जिन बनवा, चला जा। चले तो हम सोचत है, लेकिन अब के लिया जाए। खराब लागत है ना, चलते ना, हमहिन कहा चला चली साथे का, अगर दिक्कत हो तो। दिन चला चलते, जौन कुछ हो तो उनका कह ली भाई, अब रुपया वाला हो जन भाई, अब कहाँ सुनिए। हाँ। पता नहीं कौन बात यह का, बिना जाने का जनबे। हाँ, ये बात। तोहिन दुइ जने जनबे, तीन जने। बस मेन कारण वह है कि नौकरिया पाएन, वही की वजह जौन अटक पहले पूछत रहे ने, सब कुछ रहा। हाँ। जब से पाए हैं 3 साल बाद, फिर कुछ। तुहूँ बैठा हो इसे हाथ पर हाथ धरे। का करी हो, कैसी जाई का, जैसी जाई का है ना, जैसे अब आया पूछ लिया। केहू अगर वो हिसाब से पूछे, ठीक है, तो पूछबे नहीं जा। तो सुनबे नहीं करते कौनो बात। अरे, तो तू अगुआ बा, दूसरे का लाग है? बाबू, एक एक है तो पियरवा काट दे। कहत ही दीदी? हाँ भैया। जीजा फोन ओन ना करते न? फोन ओन करबे ना करते न, का करी? पता नहीं कहाँ नंबर वो हमार डाल दिए हैं ना। हाँ। फोनवा लगबे ना करत, करी थी तबो नहीं जाते फोनवा। और हुआँ घरा करी थी अम्मा के लगे। हाँ। फोनवा क्यों ना उठौते न भैया? का करी? सोच ले। इस तरह कै दिन होए, ओका फाइनल करा, का बात यह, का मन मुटाव है? काटे, काटे बेटवा बीच चलते। चली तुरंत, अगर ऐसी बात यह तो। चल, चल तू बिट्टी, हम तो कहे चल तू रफा दफा कर दे, जौन हो देखा जा। देखा बाबू, उनका भाई जिन लिया चला आवा, चली हम तो जौन हो। जान ले भैया ना गाँव में निकरी थे, इतना शर्म लागत है। बुआ, तू जाबू न का घरे अपनी? अब अंतई जाबू का? जे भौजाई उजाई लागत रहत ही न, ऐसे जान ले हमार दिमाग खराब हम खुदे अपने अम्मा से कहे हो, कहीं होए, कौनो बातचीत होए, कहीं नौकरी पाए हैं, हम कहे पाए हैं, का मतलब आ लिया इनने जइहें। हाँ, तो चलते हो, बिट्टी हो, चलते हैं। जाई एकदम, हाँ, लिया चलते, भैया जानता नहीं तो कैसे करब। जा बाबू, चला जा, सही आटे मनई हियाँ टोकत ही तो हमरे जान ले इतना टेंशन होत, हम कितना बताई। चला फिर चल थोड़ा, हाँ, चली नहीं। सुना, जौन पियरा ओका चाहे काटू, चाहे जिन काटू, कल आऊ तो काटे यार। काट डाए। कल आउबे? नहीं, मतलब कि वहीं जौन अटे आई तो हाँ, फिर वो जौन कहे ना, तो रुक जा हूँ। हमार ठिकाने ना हुआ हूँ बाबू, तू रहा के जिन सोचे। हमार काहे के मतलब ना बेटी, कि आज काटे, काटे नहीं, मान ले जात है, घरे दुआरे न रहे तो घरे दुआरे रहो, आज जिन काटू। चला, जौन होए फाइनल करके लौटा हुआ और रुकबे ना, हम चला अब नहीं। हाँ, चला बस 10 मिनट में हाँ। बस हो, हाँ। जा फिर बाबू। हाँ। आवा। अब बोला हुआ डराया जिन कान क्या है, डरात है तू। आई बोलत है, का दिखाओ? हाँ। चलिए, तिरावत खाली काटे। और का, और का जाबे, अहीं तिराहवा से पकड़ा जाए, आवा जल्दी। सोवत गया? नाही, सोवत ना ने। सोवे पाउब तब सोउब की। तोर से हमारा सोवे पाउब? का हम का करत ही? का करत हा? कान का बूढ़ा के थोड़ी ना बैठावा से ही हम पूछत ही। अरे, तू दुआरे आई के बैठ गई तो का करी? दुआरे आई गई, बैठ गई, हम कहत ही। तो जोन बोलत तोहिन बोलबा, क्या होती बोले वाली? अरे, पूछा थी। पूछा थी, मैंने तोरे बताइन, पूछा थी, हाँ, तोरे घर के भेदभाव जानती हैं, हाँ? हमका बतावा। नहीं, चल जाओ, नहीं बूढ़ा किया रहा। हमका बोले वाली होती ना, इहो बता देते हमरे घर के विषय में। हम का बताई? ज्यादा बूढ़क मया लाग हो। हम कहत हई जे हमरे बेटवा के ना ने मन के ना ले आए, त का करब ओकरा के हम आरती उतारब? बेटा, उन्हें हमारे घर छोड़ के तो चला जाए तब। नौकरिए रहे, बहुत मेहरारू मिली है। गौनम तो बहुत जने पूछत हैं। तो पूछे ही द्या, कह दे जाओ नहीं माई पूछ से पूछा। तोरे मुँह ना आए ने। इतना खोदत होबे, तो इतना मने बतावत होइए। उ तो सभे कहे का, 3 साल से पतो परी है नैहरे में, ओका काहे के ना लावत? आपन केहू देखत गौना हम पूछत है, तोरे मुँह ना आए ने। ओ तो बहुत नेता बनत है, कई जगह आपन देख ले पहले। के के पतो हिये बाटी? बहुत जने के परी है नैहरे में। तोहसी के बतला? हाँ, तो जिन बतला हमसी। हम कहिए दिमाग हमारा खराब करे, जिन आवा करा। मजे लंबा है। हाँ, वो कहा तनी, तनी कुछ बोले तो तनी देखिए। अरे, यही करता कर दे। बोला पिछड़ा जिन। बुढ़ापा है, तो हाँ, ज्यादा मान होए। बाकी बोलत तो ही है, तब तो हाँ। बदल गया। ये तो है। हाँ, ये है। बोलावा। केहू आए? कहाँ सब चला, कहाँ घरा छोड़ छोड़। ज्यादा के के रहत घरम? देखा के के रहत, के नहीं पहले रहत रहे तो। केहू इहो नहीं किया? हाँ। ई? हाँ, हाँ, पहले ही रहत। अच्छा। 3 साल से। बादवा में का बनवाए? हाँ। चला गए का तो बा घर और छो। आवत तो है नहीं। नहीं है? जय। बैठा। और भैया का हाल है? और सब बढ़िया है। चला ठीक है, चाही। का? ढेर दिन होइ गया। हाँ, ढेर दिन होइ गया। ये कहत रहे भाई, सबको दुआरा छोड़ दे या। अब का बताई, अब हम, अब जौन अटै, अब नहीं सबे हमको कहबे करी था कि भाई लिया आवा, हाँ? ये 8-9 महीना बहुत तनी बाले बाय करे, पहले हम कम से कम 6 महीना जान ले बीमार रहे। बहुत दवाई इनका चली। क्यों कहत रहन बची हैं और का? देखा तो आया, सब कहाँ होता है कुछ। अब क्यों फिर आवा जाए वाला नहीं तो फिर यानी बाइया मिले तो हम कहे आज चला चली। हमहिन कहा लागे, हम कहे का बात यह दीदी ही देखत ही यहाँ। तो का वहा ओका उनका क्लियर बताए दा, उनहु गाँव समाज में। भैया हम का बता देई, हम तो कहते यही, हम तो दूसरे चौथे कहबे करी थे कि लिया आवा, लिया आवा, लेकिन वो सबे जौन तो कहत हन कि नाही, हम नौकरी पाए ही, हम अपन जौन टहेन तेन दुनिया भर कहानी वही माई पूत जौन कहत हाँ, करत हाँ, समझा? तो समझी बा का आप नौकरी का है घर का? हम, अरे घरे के ही लड़के के बाप ही। तो हा कतो ना सुनी जात? आ, का सुनी जात है? जे सुनी जात हो तबे तक हम लिया आए हो, 3-3 साल से पतो हमार ना परी हो। काहे के ना सुनी जात? आ, ये इतना बतिया में पूछत जिम्मेदार ना है का? अरे यार, जिम्मेदार का मतलब, अब जब ना सुनी जात, कौन जिम्मेदारी, का कही? हम तो ये मतलब तू डाउन हा कुल मिला, तोसी हावी यहाँ। हावी? तोहरे ऊपर यहाँ यह तो बात भाई, कब आवा? हाँ, वो मतलब हम तो हाँ, सुनी न जाए का मतलब का भा? देखा समधी भाई, अगर मान ले नौकरिया पाया का बिट्टी छोड़वावत रही का? नाही छोड़ावत, हम एह बात के कहे, हम कहे जब से ओ पतोहू के हमरे गोड़ परा है घरे मा, का कहत ही बढ़ंतय भय, कम नाय भवा हा। ओकरे बादे नौकरी पाएन है, चीज का हम सब कह चुका ही। ऐसी बात ना है ना, घर दुआर जौन बनई के बना, हैं? वह बात है, जका जब से हम मान ले हियाँ एक दिन वह गोड़ छोड़ी जब ना आए, एक दिन चली गई तनी से, वह का कहते हैं, तनी बगल ये नेवता परा रहा ने, आए, चली गई, वही टाइम जान ले हम तनी कैला वो काम करी, बस झट से गिर परे, खाए के चक्कर आए, 6 महीना जान ले बीमार रहे। अब आई या सेवा पानी करी, या फिर डर नहीं। अरे वो तो ठीक, कहाँ गऊ? तै पानी पिए के लेता बा। पानी वानी न पिए, वहीं पनिया नाहीं पिवइया रहे, तनी मिल जाती तो है। ए बिना वजिया मा बहुत धीम होइ गया, डॉक्टर मना करे, डॉक्टर के धीरे बोले। अब का बताई हम? का हुआ? नमस्ते सब। राम, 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 राम। का बात चल रहा था? उठ के आ चला, ओकरा घरे के हुआ जाए तो। का तई समधिन भाई, सबको जौन अटे भाई देखाई ना पड़ा। का कहत क्या है? कहत हाँ लिया आवे दुलहिन का। बेटवा हमार मालिक है, उहे जाने। कहो, इतने बड़े घर में बाप महतारी कौनो उहे ना, बेटवा मालिक होई गया। कहो, तो और के मालिक का रहे? बसे? अरे के हैं? हम कहत हई आजकल जे कमात है उहे मालिक रहे। अच्छा, मतलब रुपया है तो महतारी बाप कौनो ना, बेटवा मालिक होई जाए, हाँ? बेटवा जहाँ कहे हुआँ महतारी बाप। मेहरारू इनका या कि उनका बेटवा के हमरे पूछत हई। अरे भाई। अरे हम कहत हई कुछ तनिक बोले, उनकल बोले कैसे ने कहत हाँ कि बेटवा मालिक है, रखे के तो बेटा उन्हें के बा हमरे। अरे रखे का है तो का बताई? का बताऊ ब्या? ये कहत है कि समधिन अब का इतना हो, चाहे मालिक हो, चाहे जे हमका का कहत है। या देखा हमरो एक जने यहाँ मालिक अबे हम आई नहीं। आ नहीं हो। घरे में उहे होए के चाही कि जब तक महतारी बाप हाँ बेटवा के मलिकाना ना चलत, केतना रुपया कमा। तू ज्यादा जिन बोला, ठीक है? जो तोका बोले कहा तब तू बोले। सभ्य परिवार हाँ। तई चुप ही रहा। गाँव देश के, गाँव देश की ना रहा, तू कभी जाके आया था। आज मरबू का? हमारा तो बातें ना करता ही। तई कहत ही मनई के सामने। तू चुप रहा बस। हो, ये देख ली। का देख लिया? यही वजह से तो बढ़ा है यहाँ से। मेन मालिक जे यहाँ वो बैटरी लो है, बाकी सब देखत है, चार एमा तहार बैटरी तेज चलती है कि नहीं? तो ये कहत रहे समधिन तनी मेहमान से बात करवाइए, कहाँ बुलावा? सुना, अरे। अब हम बतावत है। हाँ। भैया हो, एतवार को उनके छुट्टी रहे, एतवार का आ जाया। आय? सामने जौन हो बात कैले, हाँ, और काहे बरे केहू उ करे रहा है? हाँ, जा एतवार का है बेटो हमारे है घरे। अब सब गलत बात या, लेकिन केहू के बहन बिटिया छोड़ दे, अब टेलीफोनो ना के उठावत जाते। हाँ, फोन ऑन करत ही काहे उठावतू ना? कहत है बहन बिटिया छोड़ दे, तू रख ले फालतू वहाँ हुआ था, गाँव देख ले, देख ले, उल्टा बोलती हैं। बोलवावत हाँ। चुप रहा तू, बिना मतलब के जिन बोला। खवावा तो अरे बहन बिटिया उनके तो का कहने में तकलीफ है? अरे, अरे, हम कहत है काहे बरे अपन रहत पता लागे। बात काहे बरे बढ़ावत किया? जब अइहें, जब उनके ऊपर है तो अइहें एतवार के बतलइहें अपन। जब हम कहत है एतवार के बेटवा हमारे बतला लिया सामने, तो काहे भी नहीं बोलत हाँ फालतू हम कहत ही। अरे हम ना बोलब भाई। हाँ तो जिन बोला। जिन बोला। बोलबे हइये ना तू आ, यहाँ का मतलब है? का करी अब का बोल? ना बोलन के वजह से सब चढ़ा हाँ तोहरे ऊपर। जान सिखाई दिया। बटुर गई हैं। नहीं, वो तो ठीक है, सिखाई देना बोलत हो तो। उतना धीमो न होए के चाही। तो ये कहत ही फिर जौन अटे फिर कैसे होए? बिटिया देहे यहाँ सोचत है एकदम डाउन रहा। एतवार के तू आया, हाँ। एतवार को उनकी छुट्टी रहे। अब हमका जिन लिया आया, आपन आया चाहिए एतवार को आया चाहिए। हाँ जी, नहीं आया, कोई जरूरत नहीं। और चला ना, आया। वो सब काम ना चलाओ, चलो। तनिक लेकिन टाइट हुआ गार्जियन, हम तो ये कहा। माँ कराई दे। हाँ। अच्छा, चलता यार। अच्छा। हाँ। समधी राम राम। आओ एतवार का। हाँ, जा एतवार। चला, अब जिन लिया आया हमका। देखा था, कौनो उहे नहीं। आओ एक बार, एक दाई। हम कहते हैं, बुढ़ऊ बा हो, तो इनका का कर लिया गया, ये पंचायत करे? अरे, तो उनके अगली बगली के हैं, ना चले फिरे पौते, ना उकरते हैं, तो लिया ही नहीं आइन के का। हमको कोरा लइया, इनका अगली बगली के हैं ना, आन तो अपने गोड़वई से। यहाँ पंचायत करे, मतलब, वो ना बोलता तो बोलता, हाँ। कहता तू बोला ही ना जानत्या। अरे, अब तोहार तपता बहुत भारी होइ गे बा। कैसा भारी होइ गे बा, हम कहत ही। करा जवाब दिहियो। हाँ, देब जवाब। चार जने के बीचे मा। हमका जिन कहू बोले क्या? नहीं तो हम कहब ना, तू जाए घर में घुस के बैठा चूड़ी पहिन के हाथ में, ठीक है? हम बोल लेब। जा, चली जा बस। चले, हम जाते हैं, फालतू बकता ही ना हो चाहिए, बता देता ही केहू से। का बताई हम? जानता है? हाँ। मेहरारू इनके तेज है, आदमी सही है, हमका ऐसा लाग। हाँ, इनका तो चलत ना कतौ। ये आटे देखा, हमें का ज्यादा बोली जाता, बिटिया घर आटे। हाँ, वो हम जानता है, लेकिन हल्का टाइट होवा। चला, अब एतवार का आया, का करे क्या? का एतवार आया, एक दाई जाने। चला, कौनो काम न रहे, देखब, लेकिन यहाँ बोलिन बकता ही सब सही बोली ना। बकता ही का, एक दाई आ गया, बस ठीक है ना, केकरे सारे आऊ भाई। का ता देखा, ये बिना बात को मन से दू समझे गया, हमका कम से कम मौके तक बात करवाया ना। चला देख। देखा, एतवार है, देखा कौन बहाना बतावा थे ना। अब देखा रहिए तो कहन तो अब मालिक होई यहाँ, मालिक मतलब आ फिर ये सब ना बोली हैं, ये तो होए। वह बतिए ना। मालिक जे है फिर वही बतला, का करे के है। हाँ, ये सब। बिट्टी, ए बिट्टी है। का कहा हो? हम नौकरी ताजो न जाते है ना। हाँ, आई गया बाबू। हाँ, हाँ, बिट्टी आई गई। सब भले हैं हमरे? भले का, वहाँ सब सही न है, वो तो भले न रहेंगे। हाँ, भले ना। का बा भैया? का भा का, जीजा रहन ना, वहाँ ड्यूटी। तब? और महतारी उनके रही, कहीं आई जइहैं एतवार का, तब फिर ओनही बतइहैं, मालिक ओनही यहाँ। बाबू हरे हमरे कुछ ना कहीं? वो तो बाबू तोहरे जौन हाँ हइये हैं, हमका लागत ठीक आदमी है, हमका ऐसा लाग, उनका ऐसे होत कि ना, वो हावी यहाँ उनके ऊपर, मेहररुआ राज है। हाँ, हाँ, बाबू हमरे सही है। वो नहीं जौन बोलत ही, वो तो कहबे भएन, बतावत रहन कि जब से गऊ तबे नौकरी पाएन, घर बनवाएन, वो सब चीज ठीक है, हमका ऐसा लाग, लेकिन वो दबावा है, उनके बात मनबे नहीं करतन केहू, बेटौनो ओनहू। बिट्टी, वो एतवार का यहाँ मिलेगा। फिर जाबे एतवार का? अब हाँ। जइहें हइये का करिहें? बाबू का अगर हमरे चलत ना तो हम यहाँ रहित ना एक्कौ दिन, जान ल्या। मुला उ हमरे अम्मा के चलत है, सही सही हमरे अम्मा मालिक यहाँ। अम्मा का, अम्मा तोहरे कहीं गो मालिक हाँ जीजा का? वैसे कहत होइहें और हाँ अम्मा मालिक। कैसे कहाँ कि हम अही? हाँ, बहाना या बता दी का एतवार का इहाँ जब सिखइहें पढ़इहें। हाँ, वो इहे करे, उहउ तो चला, कई दिन हइये है एतवार, हाँ। एतवार करा लेकिन। चला देखा कतौ गा ना रहा तो चला, चला, बोलते हइये नहीं का करे। अरे नहीं बोलब, अब की बोलब, जाने, अब की बोलब, ये बिना भाई देखा मेहमान मिले। बिगड़ ले रही हमका, एकदम मार हउहा ले रही, कहीं तोसी का मतलब है, तू के होत है? के बिगड़ ले रहा? अरे वो नहीं तोहरे। अम्मा हमरे? हाँ। अब ये चीन्हत रहिन बाबू रहन सथुआ त। अरे उनका मतलब कि उन्हीं की तरह बोला तब तो ठीक है। अच्छा, खाना वाना पूछिन भैया? खाना नहीं, पानी के, हाँ, पानी वानी तोहरे। खा ले जाओ। अरे, गर्मियाँ मरवइया है का खवाई के? नहीं, हम कहे कि नाही, एक बार खाई, बस चलता ही घरे। पानी वानी। चली घरा देखी, पानी वानी नहीं। सुना, फिर रिसिया जी, वो एतवार का आया, हैं? चला देखा, अगर रहब तो चलब, चला, चला। हाँ, हाँ, ठीक। उसका आया जी। हाँ, ठीक। हाँ, जो उनका कुछ बात। नहीं। हाँ, ठीक। बाबू, पता है, पियरा जौन अटे बांध डाए ही। हाँ। चला, तई तनी उठा दे, हम ले आई। हाँ, चल। चला। चला। आओ। तलवा मारू? हाँ, मारे। हाँ, चल। तू ही तो लखत रहे। कस बाबू, का बा? का इधर बैठा है? का बैठा ही? आ रहन तोहरे ससुराल, तोहरे बुढ़ऊ। का करे? कहत रहन, काहे भैया लिया ना आया, बता। ओकर कारण बतावा कुछ जो नाटे, तो हम कहे, भाई, हम तो कहत है लिया आया मैं। अब ना लिया आया हुए। हम कहत है, आखिर का भा है, बतिया का भा है? बतिया चाहे जौन हो, अब लिया है ना आया, अब जौन है दूसर बियाह करब हम। ठीक है? मतलब नौकरी पाई गया तब दूसर बियाह? हाँ, और का? का बा, उनका समझावत है? का समझावत है? कहत है कि जौन है जा लिया आवा, जा लिया आवा। का लिया आई? ऐसे ने मारे यहाँ गौना भरे में घूम घूम यही पिचाल करता है। कौनो काम तो है ना तो का? काम कैसे कैले? हमार मन जौन कहे हम ओका करब। अब हम दूसर बियाह करब ना, उनके एक पैसे तमीज है, आए। हमार बड़े बड़े उठना बैठना है, अब कहाँ वो कहाँ हम, हैं? अरे हम कहते ढंग से रहते तो कौनो बात ना रही, लेकिन कैसे यहाँ हुए? लई जाए लाए यहाँ हुआ? कतो कुछ नहीं, अरे हमार का सोच लेबा करा। हमार बेइज्जती हुई है अगर हम कहीं लिया आए उनका तो। अरे वही के गोड़ी अच्छी रही, ओकर बियाहवा होते मान तोहार नौकरियो लाग, घर दुआर सब बन गया। एका सोचा पहले। तू इहे बात पढ़े रहे, लिखे रहे बाबू। इहे एक चीज तोहका पकड़ में आवत है कि वो गोड़ी अच्छी रही, गोड़ी अच्छी रही। ओकरे पहलवा काहे ना पाई गए ने? बहुत नीक रही उ। पढ़े लिखे रहे तो नौकरी पाई गए। नाही, उनके ऐसे नहीं पाई गए नौकरी। न एक पैसा उनके अकिल है, न काम करे के हैं, कहाँ वो, कहाँ हम हैं। अरे घरे काम धाम सब बढ़िया करत, खाना पीना बढ़िया बनवत, और का चाही? तोहरे नजर में बनवत ही ना, हमरे नजर में एको पैसा काम ना करती रही हुई, ना तो पढ़े हैं, ना लिखे हैं, कहाँ हम, कहाँ वो। तो बियाह के पहले तो पता रही ना कि का कहा थी पढ़े लिखे ना है ना। देखा बाबू, हम एक बार कह दे तो कह दे, हम लिया आवे ना जाब तो ना जाब, ठीक है? हाँ। एतवार का इहाँ, एतवार के तोहरे छुट्टी रहे, जौन हो ओका फैसला कर लिया, हम खत्म। फैसला हो गया, कोनो दिक्कत नहीं। हाँ, तो एतवार का इहाँ, एतवार का रहा, अपन जौन हो बतला ले हम आई पूत। हाँ, हम बतला ले, तू जिन बतला, तोरे बहुत डर लागत है ना। तू सिर्फ एक ठोर तो का आवत है, पिचाल करे। हम कहा थी लखू चंद ना वहन, हमका उजार के मूरी न भाई खाए लेंगे। आवे दे, फैसला हम खुद कइ लेबे, का अच्छा है, का बुरा है। हाँ, ठीक है। जा, आवे दे। कह दी जाए। करब, जवाब देहा सबके।